भवानी परे बहिनी, ई दाल हुई गवा कि बीरबल के खिचड़ी? अरे झिनकी, तुसे कहना कि कुकुरवा ले आयो, लइके नाई आयो रहा का तू? अरे बड़की जिज्जी, लायन नहा, 1500 के कुकुर लइके आयन नहा। भतार काटो नहीं कहे, जब तू 1500 के कुकुर लइके आयो, तो यमहा काहे मरत ही चुरावत हियो? लइके आओ कुकुरों चुराओ, वहाँ जल्दी चुर जाई। राम दे कही थे बड़की जिज्जी तुसे, उ दहिजरा पूत कुकुरवा सीटी मारत रहा। हाँ? अरे बड़की जिज्जी, जैसे तहार मुँह बाय उठा, वैसे हमरो मुँह बाय उठा रहा कि दुकानदारवा भगवती गाड़ा पता नहीं कौन में कुकुर दे दी समय कि जब्बे चूल्हा धरो तब्बे सीटी मारे लागत है। जब पहले दिन बड़की जिज्जी चढ़ाएन का, तो जब सीटी मारिस तो ये चमेली बहिनी बैठी रही, तो हम्मे लाग कि इन्हें देख के मारिस है, कैसे इनके पीछे सब पड़ा रहत है। लेकिन जब दूसरे दिन चढ़ाएन बड़की जिज्जी, तो केहू ना रहा, हम अकेले रहन, तब्बो सीटी मारिस। राम दे तुसे कही थे बड़की जिज्जी कि हमरे बड़ी रिस लाग, और उन्हें दहिजरू पुतो के यहाँ उठाए के लेके गन हम टाड़े धइ दिहन। का जनी कौन भगवती काटा दुकानदारवा हमें कुकुर दे दिहिस कि उ जब्बे देखत है तब्बे सीटी मारत है। और यह जाने रहो बड़की जिज्जी कि हम नैहरे से ससुरे चली आन, लेकिन आज तक हम्मे देख के केहू सीटी नाई मारिस, लेकिन उ भगवती गाड़ा यही मेर सीटी हम्मे देख के मारत रहा कि हमरे बहुत रिस लाग। और हम्मे तो यही भावत है, यही बनाए डरबे, चाहे भले दिया मैहा बने, लेकिन कम से कम केहू देख के सीटी तो ना मारे। तू ठीक किहू झिनका, जौन कुकुरे के यहाँ टाड़े धइ दिहू, लेकिन हमें वो दुकानदार के दुकान बताए दिहू कि कहाँ है, ओका भगवती गाड़े के हम छोड़ब ना, यही मेर कुकुर दिहिस है। हाँ, हाँ, सही कहो बड़की जिज्जी, झिनका अकेले गई रही ना, तो यही से उनके साथे यही मेर भवा। अब हम जब तीनों जने मिलके चला जाए, ओका कूटा जाए अच्छे का, तब वो बताए कि यही मेर कुकुर काहे दिहन है। तुसे का बताई बड़की जिज्जी, ई दलिया और अलुइया के सब्जिया खात खात जियरा कचाए गवा। यह टमाटर थोड़ा सस्ता है, वह आ जावा करत है, लेकिन अब मन कहते कोनो दूसर सब्जी होत ना तो ठीक रहत, अब नाई मन कहते का खाए का। सही कहू रे झिनकी, कौनो चटक चीज मिलत तो चटकोरा मार मार के खावा जात, अब एका नाई खाए के मन कहत। अरे बड़की जिज्जी, करैला होत ना कहूँ तो ओके कलौंजी बनावा जात, बड़ा नीक लागत है, हम्मे बड़ा चटपटा रहत है। अरे बहिनी चमेली, तो ले आओ करैला और बनाए डारो ओके कलौंजी। अरे बहिनी चटकीला, तो का तू बोए हू करैला आ? तुसे झूठ ना बोलबे बड़की जिज्जी, लेकिन हम अबकी कुछ बोए बैठाए ना हन। लेकिन हाँ बड़की जिज्जी, जौन अपने गौवा के चिंगन कोठारी है, उनके बहु करैला लागे, बहु करैला लागे। ये जाने रहो बड़की जिज्जी कि वे कई बीघा हम बोए बैठाए है। बड़ा सुन्नर सुन्नर करैला है कि देख लेबो तो तुहूँ ललचाए जाबो। भतार काटो नहीं कहे, क्योंकि बहुत बोआ बैठा हुए, तो हमरे कौने काम का है? आए हुए यही मेर बतावत हियो। अरे बड़की जिज्जी, चलो चोराए लावा जाए। अरे बड़की जिज्जी, देखियो ओकरे महिया जायो ना, वो बहुत बेकार है। जो बड़की जिज्जी पकड़ पाइस ना, तो यह जाने रहो कि घर में बंद कई के मारे, ओकरे इतना बेकार है दुनिया में केहू है नहीं। अरे बहिनी, ओका तो हमहू जानित है कि वो बहुत बेकार है, लेकिन ये बताओ चटकीला बहिनी, का और केहू के नहीं है? है तो बड़की जिज्जी, लेकिन अबहीं केहू के फरा नाई है। अरे बहिनी, अब हमार जियरा कलौंजिया महिया लाग गए, और जो हमें करैलवा ना मिले ना, तो जान पड़ते हमार जियरा निकल जाए। अरे होइहैं दुष्ट बड़की जिज्जी, चलो चल के चोराए लावा जाए। अरे नाई बड़की जिज्जी, हम तोरे हाथ जोड़ित है, हम ना जाबे चिंगन कोठारी महिया, चाहे जौन हो जाए, हम एक जून उपास कर लेबे, लेकिन चिंगन कोठारी के खेते में ना जाब। अरे तू ना जा भतार काटो, ना जाबो तो तुहे देबो तो ना करब। हाँ ना दिहो बड़की जिज्जी, हम ना खाब, अपने जीभ पे आग धइ लेब, लेकिन हम चिंगन कोठारी में ना जाब। अरे चमेलिया, हम दोनों जनी चला जाए। अरे तोरे सबके साथ हमहू चलबे बड़की जिज्जी। चलो जब चटकीला जिज्जी जाती तो हमहू चली चलित है। चलो बहिनी चलो, हाली हाली तूर के चली आवा जाए। अरे ये हमार बहिनी, तू सही कहत हो चटकीला, अतना बड़ा बड़ा करैला लाग है। अरे ये हमार बड़की जिज्जी, अपने सबके तो मुड़वे धरा है करैलावा, ज्यादा मेहनतियो ना लागे तूरे महिया। हाँ सही कहू बहिनी, चलो हाली हाली तूर के भाग लेन जाए, ज्यादा मेहनतियो ना लागे। अरे जब अइबे किहू है तो का सियतिन महिया तूर के हाली हाली भाग लेबो। ऊपरा देखो कितना बड़ा बड़ा लाग है, नीचवा से ज्यादा बड़ा है ऊपरा वाला। पहले चलो वह तूरा जाए। अरे नाई चटकीला बहिनी, जौन कुल ऊपरा लाग है, वहाँ कैसे पहुँचबे? ए बड़की जिज्जी, हम तो कहित है कि तरुपरिया चलो एक दूसरे के ऊपरा बैठ जावा जाए और जल्दी से तूर लीन जाए, कैसे जितना नीचवा लाग है उतने महिया ना होए। हम सब ढेर जनी है ना, तो ढेर तो लागे। हाँ हो चटकीला जिज्जी, ये तो तू बहुत बढ़िया सुझाव दिहू। चलो फिर ठीक है बड़की जिज्जी, चलो हाली हाली तूर लीन जाए। सबसे नीचे तू हो जाओ, तोहरे ऊपर चमेली हो जाए, चमेली के ऊपर झिनका हो जाए, उनके ऊपर हम हो जाए और हाली से तूर के भाग चला जाए। अरे ये हमार बहिनी, हम सबसे छोट है ना माँ, सबसे नीचे हो जाई, बधई के सब हमार मसल दियो, वही हम दबाए उबाए जाई। अच्छा तू सब ज्यादा देर ना लगाओ और तू सब निहुर जाओ, हम सबसे ऊपर चढ़ जाबे। अरे बहिनी, काहे चौंक गयू? डराओ ना बहिनी, तुहसे सबसे खाली हम मोटे देखाई पड़ित है, लेकिन वजनवा मइहाँ तुहसे सबसे हलुक हन। हम खाली 20 से 25 किलो क हन। अरे ये हमार बहिनी, ये बड़की जिज्जी 20 से 25 किलो हैं। अरे झिनकिया, तुहे लगत है कि हम झूठ बोलित है? कलिहाँ गए रहन हम गोहूँ पिसावे, तो वही चक्किया पे यहाँ तौल के आयन है बहिनी, हम 20 से 25 किलो हन। अरे बहिनी, हमरे तो विश्वास नाहीं होत कि बड़की जिज्जी 20 किलो क हीं। अरे होइ सकत है बहिनी चमेली, केहू केहू क ऐसे होत है कि देखे में यहाँ देहिया फूला रहत है और वजनवा कम रहत है। तू सही कहत हो चटकीला जिज्जी। चलो बहिनी झिनका, अगर कलौंजी खाए के होए तो हाली हाली निहुराओ। देखो भैया बहिनी लोग, कस चूतिया बनाने हैं सबका। हम 150 किलो हन, 150 किलो। अरे बड़की जिज्जी, आ जाओ हाली हाल। चली बहिनी, जब सीढ़ी हमार तैयार होइ गए है तो जल्दी से तूर लेई और ले जाए के घरे बढ़िया से कलौंजी बनाई एके। अरे मोरी मैया रे मैया, करहिया तो चरमराए उठी। बड़की जिज्जी, हाली हाली तूरो। भतरा काटो नहीं का, अबे चढ़बे तो किहे न, जब तो तार करहिया टूटे लाग। अरे बड़की जिज्जी, तू बहुत वजन है दादा। हाय रे मोरी बहिनी, तू 1.5-2 कुंतल के होबो, कहत रहे 20 से 25 किलो क हन। अरे बड़की जिज्जी, गयन हम सब है। बहुत मजा आवत है रे, बड़ा सुन्नर सुन्नर करैला है, बहुत नीक एकर कलौंजी बने। अरे हमार बड़की जिज्जी, हम ना खाबे कलौंजी, लेकिन उतरि आओ, नाहीं तो हमार करहिया टूट जाए। भतरा काटो नहीं के, कैसे ना खाबो कलौंजी? जब हम अतना ऊंचे चढ़ी हैं तो तूरिन के तब लौटबे। अरे मोरी मैया रे, हमार पिठिया टूटी जात है दादा। अरे बहिनी चमेली, उचकाओ ना दादा, नाहीं तो अब्बे हम फाट परबे। अरे मोरी मैया रे, काहे तू सबे टेढ़ात हो दादा? अतना सुन्नर सुन्नर करैला लाग है, लेकिन इनके कुल के जाति तुरहु नाहीं मिलत है। लाओ हाली हाली तूर लेई, ना तो जो कोठारी बाबू आ जइहें तो तुरहु ना मिले। अतना बढ़िया सीढ़ी लगाए हैं हम सब है। लियो भतार काटो, कब बस नाहीं कही थे कि उतरि आओ। लियो, गिर परे, तू सब गिरत मरत जाओ। अरे भतार काटिन, लटकाए दियो हम्मे, अब हम ज्यादा देर ना टिक पाइबे, अब गिर परबे।